बान्हिक परै जाए। एतना मऊहा चुआ बा जवन बा, आज हम कैसे बीनब? अब बन्हिनी का बताई, हमरे बूढ़ा भतार काटो जवन है ना, सुबेरे उठाए के लइके गेहूं कटावे चली जइहें, और अब आया तो अपना चूल्हे में घुसर गई भतार काटो, हमका कहीं जा मऊहा बीन लावा। और दखिनैया ललके भतार काटी काई कहाँ है, नहीं कहे वही चला बहिनी बिनवाए लिया, दई देबे के एक झउआ, मुला अक्को मिली नाई देखाई परी। जब गर्जी रहे तो जीजी मऊहा दई दियो, ठोकवा बनाउब, गुलगुला छानब, या का करब, वा का करब। अब आज अक्को भतार काटी नाई देखाती है मौके से जब काम बाय तो। देखत यहाँ बहिनी, सज्जय मऊहा मऊहा चुआ बाटे जवन है। और दूसरे केहू के रहे बीनियो लई जाए सब। मुला हमरे बुढ़िया के सब डेरात हिन, पूरा बगियवा डेरात है जवन है। केहू के हिम्मत ही नाय कहत कि एक महुआ छुई ली। एतनी जून होई गई, मुला हमार सब महुआ वैसे परा बाय। अब वही वार चला जा, सनवरे वनवरे के अम्मा, सगरा महुआ बीन उठत रहतिये। मुला हमरे बुढ़िया भतार काटी के सब डेराबो कराथिन बहिनी। का हो बड़की अम्मा, अकेले बीनत यहाँ महुआ का? कहाँ गई बुढ़िया उड़ी? उनके सबका नाय बलाए के लाई हो? ले गई तो से गेहूं कटाई तो के महुआ बीने पठाई दे हैं। का करी बेटवा कल्लू, हमार करम फूट गवा बा, यही घर मा परि के जवन है, तंग आइ चुकी है हम यही परिवार से। देखत है, घरहूँ करी, बहरहूँ करी, तौने पे बगिया खदेर दिही हमें। भला कहा तू आई गयो, हमरे एतनी डर लागत रही अकेले, हम काव बताई, यह एतना मऊहा कुल बीने है। बड़की अम्मा, ई बगिया वैसे सन्नाटा बा, डर न लागे? कुछ खाए पियो कि ऐसे खेतवा चली आयु जवन है, खेतवा से मऊहा बीने। उ भतार काटी जौन बुढ़िया बाय ना, कल्लू बेटवा, भतार काटी बुढ़िया, उ कुछ खाए पिए दी हमका, वही अपना घर मा खाए खाए भैंस हाथी बनी, ठीक है, तब है तो हमका मारे, नहीं तो हमसे उ कहाँ जीती, हैं? भतार काटी एकदम से बरी गया है, बरी। जब हम बहिरे निकरी जाब ना, तुरंत गैस जलाए कि नीक नीक बनाए खाए बेटवा कल्लू, का बताई, एकदम से हम तंग आए चुकी है। ए बड़की अम्मा, तुहूँ गजब यहाँ मरात हो। चलो पहिले जवन है, पानी वानी पी के आओ, ठीक है? तब आइके महुआ सहुआ बीनियो, मरे का नाई ना एक लागे जवन है। हाँ, केहू गुलामी नाई दिखाए यहाँ, ठीक है? सब हिस्सा लेंगे, तोही का अकेले बूढ़ा ना दई गई है। हाँ, बताई दिया करा सीधे, सब चलिए, हमहू चलब, नाई हमहू ना जाब। बेटवा, का करी, तोरे भौजाई एक जनी है, वनहु भतार काटो कोई चूल्ही मा से नाई निकरे के मन कहत जवन है कि आवे हमरे सथवे सथवे टहल करवाए लिए। अरे टहल तो बतिया दूर है, खेते चली जाए के एक लोटा पानी लेके नाई जाती, भतार काटी ये सत्ती मचाए है। वही घर मा खाए खाए वह दम दूसर होती है। हाँ बड़की अम्मा, सिर्फ वही ना जींस टॉप पहिने कह दियो बस। हाँ, और का करी है? वह जींस टॉप पहिन ली, चार लौंडा कहे देखावे रोड पे बस। और कुछ तो कह नहीं सकती कि सास ससुर का सेवा करी, संस्कार सीखी थोड़ी के। हाँ बेटवा कल्लू, अगर वही यही लायक हुअत, इतने सोचते हुअत, तो का करे हमारे इतनी गति न हुअत। हाँ बड़की अम्मा, भैया के पास सब हियर दिहा वैसे मेहरारू ना, मुला देखियो, हमार मेहरारू आई ना, अगर वे जींस टॉप का सूट सलवार पहिन ली ना, उनका काट के हम बहाए देबै। ठीक है बड़की अम्मा? हाँ, देखियो चाही तू, जवन बात है, मारे है भौजी एकदम बेइज्जती कराए धई देहे है। हाँ। चलो कल बड़की अम्मा घरे। अब बनाए के आओ भौजी कहीं। अब आए के महुआ बिनावे कल्लम। अब्बा चलो देखियो, अब्बा मम्मी जी एकदम खुश हो गई हैं। कहिया हमार दोनों पतोहिया आई गई महुआ बिनावे। मम्मी जी क्या खुश हो जाएंगी, वो तो अपने दोनों लोग को देखकर हमेशा जलती रहती हैं। मुझे तो नहीं विश्वास है कि मम्मी जी खुश हो जाएंगी। अब्बा आज देखियो, हमार कहा मानो तो अब्बा आज देखियो, आज मम्मी जी खुश हो गई हैं। काहे से ना मम्मी जी आइन ही, तुरंत दादी माँ उनका महुआ बीने भेज दिहिन ही। अब अब्बा अपने सौन चलत है बिनावे ना, मम्मी जी एकदम खुश हो गई हैं। आहि रे मोरी मैया, देखत है औ कल्लू बेटवा, मारे यहाँ दुइनो एकदम नकुना कटाए के धई देहे हैं। कहाँ जाती यहाँ तोहरे दुई जनी कुकुर नोचवा कपड़ा पहिन के? बतावा हम्मै तो। ए बड़की अम्मा, तू सही कहत रही है। आवत ही है दुइनो, उहे कुकुर नोचवा कपड़ा पहिन के जींस टॉप। सही कहत यहाँ बड़की अम्मा, यैसे बजरिया जाती लौंडवा तकावे इनके दुई जनी। आज हम जाने इनके दुई जनी के। ई तो जवन कपड़ा पहिने यहाँ बड़की अम्मा, बाबा रे बाबा, यस कपड़ा तो अपने गाँव मा तक केहू पहिने नाई रहा है। मारत यहाँ एकदम खानदान मा नकुनवे कटवाए के धई दियत यहाँ भौजी ओजी। आहि रे मोरी मैया। देखत है ओ कल्लू बेटवा, भतार काटिन गए। यही से हम कहत रहन, वन्ने घर से बहिरे न निकरे तब सही बाय। मरिहे अनहन ना, एकदम जवन कुछ बचो बाय, उहो बोर के धई देई है। गजब करत यह अनहन। बुढ़िया जाती तो जवन है, हमार घर बिगड़ी निगा रहा है, गाँव भर ताना मारत रही है कि सुख से खाए के नाई देतू, लड़त हू। मुला इनके दुई जनी आया है ना, मारत यह एकदम नकुना कटाई धई देत यह जवन है। ए बड़की अम्मा, का बताई, सही न कहा बाय। या तो लाज रहे या तो शरम रहे। जब मनई पास दुइनम नाई रहत ना, तो वह जवन काम ठीक है, सही कही है पहिलवा के मनई, गलत कौनो नाय कही है। वैसे इनके दुई जनी के हाल ब्याय, मारत यहाँ एकदम जान है, का बताई हम। मम्मी जी, कहीं हम बाजार घूमने, समोसा मोमोज खाने नहीं जा रहे हैं, अपना काम करवाने आ रहे थे, मतलब आपका, ठीक है, महुआ बिनवाने आ रहे थे, कहीं हम घूमने नहीं जा रहे थे बाजार मार्केट। हाँ मम्मी जी, हम लोग कहीं घूमने नहीं जा रहे थे। आपका हमेशा एक मकसद रहता है कि ये दोनों लोग घूमने जाती हैं, ठीक है? पर आप कभी सोच लिया करो कि हम लोग हमेशा घूमते नहीं हैं, ठीक है? हम लोग भी इंसान हैं, समझते हैं घर का काम कि घर में काम है। आ रहे थे महुआ बिनवाने। अब भतार काटो, तोरे सबका हम जानी थे केतना काट के यहाँ। हाँ, इहे कुकुर नचवा कपड़ा पहिन के महुआ बिनवावे चल परी रहू। अरे घरम पहिनत हू, घरम है, कम से कम बहरवा तो तंची मनई से निकरा करा, जे देखे कहे हाँ मोटका क पतोहिया आवत है। देखे ताए तरसे मनई, मुला तोहरे सन के मुँहे पर्दा परबई नाय करत अक्कव दाए, काव करबू? पर्दा का ओढ़नी एक ठी नाय लिया तू, कुकुर नचवा कपड़ा पहिन लिया तू। हाँ तो बड़की अम्मा, अब हियाँ खड़ी होइके इनके दुई जने से बतुआए टाइम ना बेकार करो। ले चलो महुआ बिनवाओ, ठीक है? और नाई पठाई दियो, घरे चली जाए, जरूरी नाई ना इनके दुई जने का है। कल्लू बेटवा सही कहत हो तू। चलो नाहीं त महुआ छोड़ के आही, केहू चोरायु ले, और ललका दखनैया पहुँच जइहैं ना, तो अन्ने भतार काटी मरिहैं, चौपट कइके धइ दइहैं। अब अगर आज पाइ गएन महुआ बीनत ना, ऊ मारा मारा वही कचूमड़ निकरि आई एक एक जनी के। ए बहिनी दखिनहा, देखत यहाँ, ई महुआ केतना जोर चुआ बा। लागत बड़का जीजी घरे गए हैं, बीने चला जल्दी जल्दी जवाना है। अब एक आध झउआ तो होइन जाए, और जौन बीन के धरे हैं ना, उहो उठाए ले चला जाए अपने सान। जल्दी कहिए तौली घरे पहुँचा जाए। अरे ललका जीजी, बीना तो जाबे करे, मुला देर लागे बीनत। हम तो कहत रहे, यह तसलवा में धरा बाय बीन के, और उठाओ तो मुड़ा पर लइके भाग चली जल्दी काई है, मोटका ना। ठीक है? अरे बहिनी, पता नहीं काव जाना है जवान है। अब एक एक पौआ आए बस। ये सही में हो जीजी, हमरो यही मन कहत रहा। लइके चलो भाग चली, जब लेक बीना जाए, नहीं आए जइहैं तो पकड़ी जावा जाए। होस पता न पइहैं के लइगा के नाय। उठवाओ ललका जीजी, उठवाओ, मुड़वा पे उठवाए देबो, हम लइके घरन चली चलब। हे भतार काटी, रुक, रुक, हमरा महुआ चोराए के लइ जाती है। हमें शक रहा है कि तोहरन दुई जनी अउबू महुआ चोराए, और केहू हियाँ आई ना, ठीक है? हम सही कहत रहन कल्लू बेटवा, यन्ने भतार काटी नहीं है। हाँ बड़की अम्मा, देखत यहाँ, पकड़े यहाँ तसलवा, मारा वही मुँहा पे, मुँहा उधर जाए जवन है। हम तुमका छोड़ब ना भतार काटो, आज चाहे जवन होई जाई, पहिले तुमका हुमकब तब उनका हुमकब। आज चाहे जवन होई जाई ना, तहार झोंटे पकड़ के हम कहे रहन, आज मारब अगर पाई गन महुआ बीनत त। हाँ, आँख दीदा तहार ऊ मार मारी मन कहत ना फूट ही जाए भतार काटो। हाँ। हे ललकी, हे भतार काटी, रुक, कहाँ भाग है तैं? रुक, रुक, रुक। अब तहार बताई थी भाग, हाँ, अख बिगना हो, कन्ना, काना हो, रुकी रहा, तू बहुत हमरे महुआ बीने पर किया है। हाँ, दुई जनी को मन कहत ना, वो मार मारी झोंटा पकड़ी पकड़ी कि भुलाई जा कि हम केकरे में गई रहन महुआ बीने, पन घरे के रास्ता भुलाई जा। हाँ, राम धे इतना तंग हमें कई देहे हा कि हम काव बताई, हमारे जीना हराम कई देहे हा। एक तो घरे वाले, एक तो तोहरे दुई जनी। हाँ, आज हम ही महुआ कसम खाई थन, अगर बिहान से हमरे महै केहू एक महुआ उठाए ली ना, तो ओके आँख दीदा ना बची। ठीक है, सुन लियो कान खोल के दुइनौ जनी, अगर बिहान से एक महुआ केहू छुई ली ना, तो जान लियो हाथ गोड़ ओके कलम कई देब हम। हम सच्चा हम बोली थी, झूठ हम यक्को नाय बोली थी। अब आज के बाद पूछ लियो जाए गाँव में है, जेका हम जौन कहे होई, कह के न छोड़े होई, तो हम आपन नाव मोटका बदल दी। ठीक है, कान खोल के सुन लियो जाए दुइनौ जनी। हाँ, हम जेका मारी थी ना, ओकरे बिना हरदी लागे ऊ नाय रहत है। ठीक है? मोरे जीजी, छोड़ दियो, अब ना आइब कहियो तोहरे महुआ बीने, मोरे जीजी। नहीं, काहे? आयु बिहान से रतिया बीन लाई जायु, बत्ती बार के। ठीक है? काहे?